चला। चलत हबे की ही। ए ते हमरे बुढ़उआ पता न का देख के नहीं लिया कि बिटिया बिहाई देन हमरे लाए। चिल्ला जिन, का भवा? का चिल्लाई ने? 5 किलोमीटर से पैदल आवा। अरे अपने बाबू के लाए का चक्कर दे देना, वही सारा। हेलो, हाँ, और बतावा, कैसे है? ए बाछी, बरवा झरबू कि तू ऐसे हलो हलो कइले बाड़ू? का हलो हलो करत तारू? रात दिन जब देखा तब हलो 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 हलो। हाथ तक घूमते नइखे तहार। झारत ही ना। देखा तानी बार झार तारू को ऐसे जना, ऐसे फेरा तारू हाथ, खाली सुहरावा तारू। और बतावा, कैसे है? कंघी बा धसते नइखे मुड़े में। ठीक है, चला ठीक रहे चाहे। और का होत बा? अच्छा, चला ठीक बाटे है। और सब बढ़िया बा? तू हमार बरवा छोड़ दे, जा, वो हम बैठ के बतियाई, हमार मुड़े पर जिन बतिया। चला, वो ठीक, रखा, अभी बात करत हई। तहार महतारी है, सहूर सिखाए है ना। हे बूढ़ा, हमरे महतारी के ऊपर जिन चढ़ा करा, समझू कि नाहीं? और के कर, तहार महतारी है, सहूर सिखाए है ना, कौनो चीज का तो सहूर ना है ना, बारो झारे का ससुर सहूर ना है ना। जब देखा तब कंघा लग बैठवाए रहू, बार झरवाए बिदा। हमार मम्मी रहत का दिन भर हाँ, खाना खिया घुमावत दिन भर बरवे झरवाई थे रे। हाँ, और का? जब तहार बार बिगड़ा रहे, लग, काबू लग बैठा हुआ कंघा, झारा हमार। का करी, ऐसन तहार महतारी सहुरवे सिखाए हैं, का करबू? सहुरवे सिखाए हैं। जौन हमें जितना सहूर है, हमार मम्मी तो खिया पिया घुमावत रही है। का ऐसे घुमावत रही? और का? तू तो हमेशा लई रे कंघा, झार बार हमार। त बियहवा कहाँ कई दीहिन तोहर महतारी? वहीं बम्बई में घुमाए होती पार्क पार्क में। का करे के इहाँ चली आऊ? जब जानू के हमार मम्मी ने हम काम ना करत, त तोहर मम्मी एक सथवा लाग नौकरानी भेज दिए होती। नौकरानी भेज दे होती। का झारत हैं? तब से तो हलो हलो करत रहू, बैठ गहू आलती पलती मार के, जल्दी जल्दी काम कइला। तो का हुआ? काम कइले ये सुहरात रहू तो और कौन कब होई का? बात बोले में तो हमेशा ओन ऐसे रहबू। हाँ? तो कमवा करे है, और का करी हम तोहार? बतावा। हमेशा तू जबाने लड़ावत रहबू। कपड़ा धोए, खाना बनाए, हर चीज का मदद करत है, और का करी? हमेशा बात बोले में बीस रहबू, 21 हमेशा रहबू। हाँ, तो का करी? बात बोले में। का करी बताऊबू? बिट्टी मेहमान आवत हैं, उनके सबके नाश्ता पानी के जुगाड़ करबू। नाश्ता पानी का जुगाड़ करी बिट्टी बरे तोहरे? का होला? अबे तोहर भाई भौजाई अगर आवत हैं, तो का जुगाड़ करके देत हऊ? हम तो अपन भाई भौजाई पर त तीन टंगरी पर दौड़े लगबू जल्दी जल्दी कछार मार के। तोहर बिट्टी काले पहुँची रही रोज? हमार बिट्टी, तू जात हऊ नैहर त काले के पहुँची रहत हऊ। हमेशा दौड़ दौड़ हमार बिटिया बा, जब ले हम जियब, तब ले हमार बिटिया आए, हमार दामाद आई है, हमार बिटिया रोज आए, चाहे महीना में एक दिन पहुँची रहे। तोहार काहे मलाल होता? अभी तो हमरे सारी संपत, घर दुआर सब हमार बनवा बाटे। अबे हमरे कमाई में राज करत हरू, हमार बिटिया अब नैहर छोड़ दी। का ले आवत है तोहार बिटिया? ए, ज्यादा बुलबुल धाई के ऐंठ देब कानवा। नहीं तो सुतारे रहा कर, पतोहू हे देखा, बूढ़ा हो, बूढ़ा की तरह रहा, जानू नहीं? हाँ, मार बे एक चटकाना ना, कि तोहर मुँहे घूम जाई। छछुन्ना कहीं के। बूढ़ा हो, बूढ़ा नहीं रहा करे, नहीं तो कहीं हम बजाए देबै। अच्छा, उठो, जा नाश्ता पानी का तैयार ना बनाओ नाश्ता पानी, हमेशा ता बिटिया पहुँची रहत है। ना बनाओ, हमार बिटिया अगर वैसे चली जाई, तो जान लिए तो नैहरे से केहू आए, तो वैसे पिटना, पिटना मार के खेदब ओनहन के। दाल चावल बनाए है, यहीं ठूस लेंगे। हमार बिटिया दाल चावल ना खाए, जो कायदे से नाश्ता उस्ता का तैयारी कर। ना बनाओ नाश्ता उस्ता। हमेशा बनाइबू कैसे नाही? हाँ, बिटिया देखा यार, तू पिटानो खाबू। हाँ। देखा कैसे पिटा, हमेशा पैरा भी लेके चलत रहबू। काहे ना? हाँ। तोहार मम्मी तो दकहा बम्बई में घुमावत रही शहर शहर। हम अपन बिटिया के घुमावले नहीं कि हमार बिटिया तोरे नहीं नाई करत ससुरे में। जौनो का सास कहत तो एक गोड़े पर दौड़ा रहत करत है। चला आवा। चलत हबे की ही। ए ते हमरे बुढ़उआ पता न का देख के नहीं लिया कि बिटिया बिहाई देन हमरे लाए। चिल्ला जिन, का भवा? का चिल्लाई ने? 5 किलोमीटर से पैदल आवत है। अरे अपने बाबू के लाए चार चक्का दे देना, वहीं से आवत जावा करी। चार चक्का, तोहर बाबू नाई देहन, तो हमार बाबू देहन हम। हमार बाबू नाई देहन? देहे हन, साइकिल देहे रहन, वो टूट गई छिनार, पता ना कौन साइकिल देहे। तब तो साइकिल देहे हमार बाबू दिन अपने बहिनी को उठाई दे दिए है। नहीं। नहीं करते, चला जल्दी से, मामा अबे आई। कितना दूर बा? बस यहाँ पहुँच गए, मामा आई जोहत होए बैठ के। तो हम आई जोहत होए, खेतारी में घर बनवाए हैं, कौनो घर और हाँ, खेतारी, खेतारी में घर में जौन गजब बा, हमार भौजी देखा बेचार सेवा पानी खूब बकायदे करे, चला जल्दी से। भौजी सेवा पानी करी? और का ना? तो पहले बताओ चाहे ना, हम और देख चली तब। हाँ, आवा, चला। पहले चला आए होई। देखा, भौजी के नाम सुन के बहुत छपटिया छपटिया जात है काहे के। और हमरे भौजी के लाइन वाइन मत मारो, समझा कि ना? कायदे से चला। हम जाबे न करी, कहा लौट जाए, घरे चला जाए। चला, हमार माई जोहत बैठ के। चला, हमार भौजी बहुत बढ़िया खातिरदारी करे, खियाए पियाए बढ़िया से। हाँ, भौजी कह दू, होली के ओथा पीरियड चलत है, कोनो ओथा रंगना उंगना मत डाली, बताए दे। डालिन देही त का भवा, सरहा जाइन तहार? सरहा जाइन तो उहे रंग ना डाल देही। हाँ, ऐसन चलता जना ही बेचे वाला है, कायदे से कइले। बतावे चाहे ना ससुरारी, और कैसे ससुरारी तो पैदल आवत है। आगे गो कहीं चल बजे देखे काहे भौजी हमार देखे कहीं, अब फिर ऐसे ले ले, कहीं टांग नहीं हाँ, ला, हम जाबे नहीं कर, ले रहा, सोए। ले, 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 मुझे दे। ये बात बा, तू मारे लागत तू ना है ते। हाँ। चला जल्दी से, वहाँ माई जोहत होए कब्बई के। चलत है, तू आगे आगे चला है, तो कुकुर सुकुर है, सारे भूकत हैं कुल। तू आगे चलते है, तो कुकुर ना कुल कटनी आवा। हाँ, जल्दी। चला, चल। चला, देखा, आज हमार माई बैठी बा, है। कहाँ माई बैठी बा? अरे माई रे। देखो गिरो जी। माई देख के भारा, तू हमें देख के ना भारा। तो आई देख के का भारा, माई के इतना दिन बाद लियाई के आवत हमरे माई के लगे। हाँ। चला जल्दी से लियाई के। चला तबे हाँ, की। माँ, माई कब बैठी बा, तुम्हें समझ में ना आई, माई बैठी बा, आवा जल्दी। देखत ही माई। अरे हो, देखा हमार बिटिया आई गइन हो। हाँ, लागी माई। देखत रही। अरे निकर है हमार बाछी, हमार तो जीव जुड़ा गई, गदगद हो गई हमार करेजा। हाँ हो। अरे बाछी, हम तोका देखत रहनी हो। माई, अब बैठ जिन करो, भौजी जर बुताए। हाँ, रह जा, रह जा, ए बाछी बिछाई दी, रह जा। हमार बबुनी आवत होई थकी मानी। माई, ते कब्बल जोहत रहे का माई? हाँ बिटिया, तोहार डगरे हम देखत रहे, सबेरे से तोहार बाट जोहतानी कि अब हमार बबुनी आवत होई, अब हमार बबुनी आवत होई। और माई, तबीयत ठीक बा? हाँ, ये बात ठीक बा। तू खा, तू आ गइलू ना। ए बेटी, तू आ गइलू, हमार माई दुख हेराय गई। अच्छा माई। हाँ। तू खा, माई गोड़ ना गिर पावत है। तू तो गिरू। जा, जा, ए बाबू, दमाद के गोड़ ना गिरवा। हमार गोड़ खाई ले। नहीं, नहीं, हमार गोड़ मत धरा। ए बाबू। ये देखा था। हमरे माई के हम तोहार पाँव पूजे ले बानी ना, हम अरे नहीं माई, हमार तू गोड़ जिन धरा। ए बाबू, हमरा गाँव के रिवाज ना है दमादे से गोड़ छुआवे के। हम सबे पाँव पूजे ले बानी, हम तोहार गोड़ अरे नहीं, उहे माई देखा था ये ना, तोहे देख के हमका भुलाई गई ने। ऐसे जिन कहा, हमार माई बिछाई चला, ना कहा तोहे। बैठा बाबू, बैठा। बैठ माई। इतना दिन पर बैठा, आप बैठा। हम बैठा तानी, आप बैठी। अब उन्हें बैठ गयो माई के उठाई के। माई आवत है, बैठ। भौजी कहाँ गई? हाँ, हे, भौजी बुलाओ, पनिया लेके आवे, उन्हा लेके आवे। बहुत तू भौजी, भौजी सब करे है। समझाए ने भौजी लाइन गिन मारा, ना धई खुमुच तो पजरिया ताए का कहीं सरक जाए। तू हते तब हुचबई करा तू। ए बिटिया, ऐसे ना बोलल जाला, तहार पति देव है, काहे ऐसे बोलत बैठ माई, माई, बैठ, बैठ माई। हाँ, बैठ तनी, ए बेटी, बैठ तनी। बैठ माई, आ बैठ। ना ला। देख ले माई, हमरे कपार जिन देख है। चल भौजी बुलावा जल्दी से, भौजी हाँ, बुलावा। भौजी, भौजी करत है। सारे हमरे भौजी चक्कर में सारे कौन चक्कर कटना चलता, भौजी, भौजी करत है कब। 15 साल बाद ससुरारी आवत ही, चक्कर चली गवा। सबका भौजी, भौजी करत है। हाँ, भौजी, भौजी। देख ले, कैसन है तोहर भौजी, मौत देख ली रच के। बड़का भौजी, भौजी का तो सुनी था, बहुत बड़े घरे से तोहर भौजी आई है। और कल हमार भौजी बम्बई से आई बा है। का जाना तू? बम्बई से। बहुत खुश भऊ बम्बई से। तहार बहिनिया कहाँ से गंवार गाँव खन, तहार जौन भौजी खनी आए ना, ना हूँ। ए बाबू। अरे ना है। दे राउर गोड़वा धोई दी ना। ना, अम्मा, ई जिन करा। करता भना दे, ना, ई घरे आई बन उतना दूर से। हम गोड़वा धो दी राउर। हाँ। नहीं, नहीं, तो मरा है तो धोवा जी। गाँव के रिवाज है, देखा? बाबू, बिटिया दामाद के पाँव पखारल जाला, जाना। कब देखी, तू तो कमर छुपे ना के हुआ। हमरा खातिर श्री भगवान आइल बड़ा वहाँ से, अयोध्या से। हमरा गाँव में पहले बेटी दामाद आवे ला नु, त महतारी, सास, सरहज, थरिया में गोड़ धोवेली सन। त उहे रिवाज बा ये बाबू हमरा गाँव के। दा ए बाछी तोहरो धो दी। नहीं, नहीं, नहीं। रहे दे। रहा दम पहिन ले अथी जुतवा, रहा दम माई, पहिन ले। रहे दे, जाए दे। दे, जाए दे, माई, जाए दे। मानी आई नहीं, माई। रानी हमार नहीं, बिटिया, माई। उतना दूर से पैदल आई जाए बिटिया। माई, हमार रहे दे। धो दे, जाए दे, माई, हमार। ये बाछी माई, हमार जाए दे, माई, जब पैसा कहीं जाए दे। हाँ? तै रहे दे, हमार धोए के। रहे दे धोए के, हम धोए के लिए आई। गोड़वे दबा दी। नहीं, माई। थक गई बिटिया। नहीं, माई, थकी रही, भौजी का माई। हाँ, घरवा में नाश्ता उस्ता बनवा भौजी तो सेवा पानी कर थक नहीं, माई। हाँ, ये बेटी, सेवा करत बा। खौहा तो वहाँ त नहीं। नहीं, नहीं, नहीं खौहा। बहुत कायदे से रहत बा ये रानी। बहुत नीक पतोहू आइल बिया। बहुत नीक बा, है? हाँ। माई तो हमसे काहे कायदे से बतियात नहीं भौजी। अब वो बतिया लेत होई, कहूँ बिजी रहत होई, अबे लड़का तो है ये ही है। कह देंगे, कही तो भौजी ले अम्मी से बतियाए ले, बतियावे नाई करतीन। कहीं हम ना बतियावे तोरे मम्मी से, खंगवाथिन पता नाई काहे के। ज्यादा रहत रहत उनहू बुद्धि हो जाए ना। अबे लड़के तो आइल बाड़ी ना, सयान हो जइहें तो खुदे उनकर बुद्धि हो जाई, अच्छा से बोले बतियाए लग। सही कहत है माई, बोला भौजी कछ के। जात ही हम बोलाई। ए गायत्री। देखू है, तो हम माई इतना अच्छा संस्कारी हैं, तो ही न हो, टंगरी में जोगू हमसे। ज्यादा जिन बताओ, हमार माई इतना संस्कारी, तार माई कैसन है? तू हमरे माई के ऊपर का जात हो? तार माई देखते ही मान जर बुताथी न एकदम आई है। हाँ। मोरे माई देखा, तहार जीजा उजा आए हैं, तहार माई कैसे खौहाथिन त अपना जीजा हन के। खौहाथिन। देखा हमार माई कितना दमादे का अच्छा करत है इज्जत। हाँ, और तू हमार कितना इज्जत करत हो? का तहार इज्जत करी, तू हमारे ऐसे खौहाबे करत है। अब हमार माई तहार करतब ना जान, ना माई हमार तोहे बैठहू ना देते, समझे कि ना? अपने माई बताए कि ना? जाए बतौबू मत की। बताए दे, हमार माई मतलब जाए मरबो करे, बताए दे। चला, चुप मारे रहा तू, बड़का बड़का लूटत हो माई।